चारे दिन बियार है गवा बा, ना कहिए देखी दुआर मोहार साफ सुथरा कई दी घास ओस छोल के। पता नहीं एक जनी महारानी कहाँ गई हैं, बताओ, इतना दुआर छोल ना आए। हे अम्मा, एका रहाई दे, एका छिलाई जाए। कहिया छिलाए? चारे दिन बियाह रहि गा बा। हमका पता बाटे, चार दिन बियाहवा रहि गवा बाटे है। हमहू गरे सहेजई गावे बरे। अच्छा। हाँ, हमहू बैठी ना यही है जानू, अउ कुल व्यवस्था करे बाटे, हमहू जाते बाजार। छील दिहे हइया रच के रहा। रच के रहा बाटे त रहाई त बाद में हम छील देबै। चला तब, चला। कौनो समय में। चला। हाँ, आवा। का चंदना? हाँ बाबू। अरे, त तरऊ परऊ बरात लइके चलबा, नेवता हकारी गाँव बाँटे बढ़िया से कि नाहीं रे? नेवता त बाबू जो है सगले पहुँचाए दे, बस उहे जाना जो है पूरब ओरी। अच्छा। वही टोला में रह गया बाटा ये भाई। तो वहाँ काहे रह गवा बा? वहाँ हमार देख मन ना है कि वहाँ सरन जात हिन ने, पी खाए के कुल बराते मुँहे कह रही है, वह लड़ाई हमार बियाह होई न पाए, यही बिन हम बराते नेवता नाहीं दे जाने। चल, अच्छा, ठीक हो, जा, जा, सारन को हम पिए कढ़न थोड़ा। तब का? बहुत लोखा है सारन की। अरे, जो वहाँ देखी का हाल बात है, हाल समाचार लाई ले। हाँ, हाँ, लगावा बाबू, लगावा। हेलो। हेलो। अरे, पालागी माता जी। क्या ठीक है? खुश रहा, खुश रहा। और का हाल बा? ठीक बा। अरे, त हम कहे भूसा फूसा धइल हू। हाँ, हाँ, गेहूं दवाई गा, मड़ाई गा, भूसा उसा सब धराई गा। अब तीने दिन बियाह रहि गा बा भैया। त हम कहे कुल इंतजाम उंतजाम होई गवा बा? हाँ, हाँ, सब इंतजाम होई गवा बा। अच्छा, अच्छा, नेवता हकारी कुल तुल पहुँच गवा बा? हाँ, कुल पहुँच बा, कुल घरे तैयारी हो गई बा। हमरा तैयारी होई जब गाड़ी घोड़ा रथ डीजे आ का कहा जात ऑर्केस्ट्रा सारे कैले हैं, त कौनो दिक्कत न होए? ना, कौनो ना, काल हलवाई अइहैं मिठाई उठा बनवे। अच्छा, अच्छा, त चला ठीक बा। कहाँ हैं समधिन बाटिन? हाँ, बाटिन घरे हैं। अच्छा, अच्छा, त बात न होई पाए? हो जाए, काहे ना होई पाए? दे दे तू माता जी, उन्हों बतलाए ले। अल्लाह बतलाए। हेलो। हाँ, हेलो। अरे समधी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार समधी। और का हाल बा? ठीक बा, आपन बतावा। एकदम फिट बाटइ है। और तबीयत कैसे बा? एकदम जान ल चकाचक बाटे, त तैयारी ठीक ठाक होइ गई ना? हाँ, ठीक ठाक होइ गई तैयारी, बढ़िया से तैयारी करे है। हाँ, बढ़िया व्यवस्था करे है। कौनो दिक्कत न होए। हाँ, रच के भाई नाच तमाशा उ का कहा जात ऑर्केस्ट्रा कैले हैं, भाई रच के समारा जाए भैया, हाँ। चला, चला ठीक बा, कौनो बात के टेंशन जिन ला। चला ठीक। हाँ, एहरो तैयारी बहुत बढ़िया करे है, टकाटक बा। अच्छा, अच्छा। कहा तही समधी? हाँ। मेहमान कहाँ हैं? अरे मेहमान बाटेन तब। अच्छी बतिवाए देता तनी के। अच्छा, ला बतलाइ ला। काल ही हमार मोबाइल लइके कहे कि अम्मा से बतलावे, अम्मा से त 2 घंटा बाद देहेस मोबाइल। हाँ। हाँ। चला, कौनो बात नाई। तहाँ बतलात रहो कि ओ, का कहा जात दुल्हनिया? अरे, दुल्हनियो बात करे सा, हमहो बात करे है। अच्छा, अच्छा। हाँ। ला भाई, रिश्ता जुड़ता ही बा, ला, ला चाहिए, बतलाइ ला। हेलो। हेलो। नमस्ते। नमस्ते मेहमान, और? और ठीक बा, और आपन बतावा? हमरो ठीक बा, बढ़िया बा। अरे, तहार आवाजियत बहुत मीठ लागत बा हो। हमार आवाजियत मीठ लागता? अरे, बहुत नीक लागत हो की। चीनी डाले रहे, हिच मीठ आवता है। चाट ले का? हाँ, चाट ले। और कहा? अउ ठीक बा, बैठी है ना, यही बगलिया हमरे सासू अम्मा बैठी हैं। अरे बगलिया त हमार बाबू ही हैं। अब वहाँ सुनिही न, तब वहाँ कहीं का चटवावत है रे? अरे हे सुना, हाँ। उनका तक उमर होइ गई बा, अब ज्यादा सुनिन न पाई। हाँ, सही कहत है। तब का? हाँ, अउ ठीक ठाक बाटा? अरे काव ठीक है, हमार मना कहत रहा न। हाँ। आ जाई का रतिया घरा? घरा मत आवा। हाँ? घरा मत आवा। अउही अउता फुलवरिया कए। अच्छा, फुलवरिया में? हाँ। गोलुआ के जो है लिया आउब ना? अरे, के जान जाए तो केहू से कहे न देई गोलुआ तहार। नाही, नाही। बाबू से बताए दे, कहे कि तहार बेटवा ऐसे करत रहा है, अपने घर है सासू से मिले। नाही, हम ऐसे नाही बाटी। देखो, सुनो ना। चला, अच्छा, ठीक बा, तब आवा फिर, कब आउबा? अब हाँ, रतिये के जब सब खाए पी के जब सोई जाई ना, तबही आउब। नाही, रतिये के मत आवा। हाँ। हम जात है फूल लेवै। अच्छा। इतनी टाइम पूजा करित है। अच्छा। हाँ, और वही बहाने जा, वही फूले के लगे, वही फुलवारी में आवा तू। अच्छा, ठीक बा, आवत है ना? हाँ, आवा तू। अच्छा, ठीक बा, रखी? कौनो डखा। हाँ, ठीक बा। बड़ा देर बतलाने बतैया, दुल्हनिया रही का? हाँ बाबू, हाँ। अच्छा, अच्छा, तबही सारे तरह दोनों मिला घुसर घुसर बतलाता ही है। ए बाबू हो। का कहा था? हमार पेट बड़ा तेज ऐंठत बा हो। पेट ऐंठत है? हाँ। पेट ऐंठत है? हाँ, तनी जो है जात है हम गोलुआ ना दवाई लियावइ। जा, जा, दवाई ले आ ले, सारे तई का कहा जात है, परवाई बारात जाए तो कैसे करबे रे? अरे तो आवत यही बिन तो कहत ही ना, पेट गड़बड़ाए बा, मान लो वही दिन अगर पेट गड़बड़ाई जाए तब। ऐसा कर गोलुआ, चक्कू लेते जाए हाथ में, सारे लोहा के मुंडरी पहिरे कि ना अबे? सारे तो गिर गई रही। इतना ही है, हमरे वहाँ तब ना, ना, सुन पहिले, आ चोल्ला पहिरे लोहा के, अब लेहे रहे, अब साथे चक्कू लइ ले है। अरे, ई त हमरे सथवई रहे ना। हाँ, रहे, चक्कू लइ ले जा, तब जात जाए। जा जल्दी से आया। कहत रहे कि एका तीखा चीज मत खियाया। हाँ, तो कहाँ तीखा चीज खिया छिनरा के साथ? हे अम्मा। हाँ, का हा? हम जात हई बगिया में। का करे? अरे जाए कोहनिया के सहेज देई, हाड़ी ओड़ी कुछ चाहे के ना चाहे कलसा हाँ, उलसा। कोहनिया के कलसा उलसा सहेज द, काल्हे के काम है, जा। तब? जा, जा, हम कुछ काम देख ले। हाँ, जा देखा बिट्टी का करत बा। जा। हाँ। जा, जा। देखे लागन सारे। चल। अरे, हाँ। ई कुल पेटिया तो अकेले जो है पीटा है का? का करी, मोहना बांध के चली? अरे, इतना बचाए रहे सारा, उनका पियावे बिन ना। हाँ, बाल बिने रहे, तब एक खरीदे रहे। चल आओ। बतावा, कब से जोहत ही। फोन लगाई थे, पता नाहीं कहाँ बाटेन। हेलो। हाँ। कहाँ है? अरे हम यहीं आए गए बगिया में, तही कौनी ओरी यहू इतना यहाँ कुल झील झंखार बाटई है। अच्छा रुका एक मिनट, या देखा इतनी बड़ी गोदी ले है, देखा था लहरावत ही। देखा देख गए, देख गए, देख गए, देख गए, रखा आवत है, आवत ही है, बस रखा, रखा। हाँ, जल्दी से आवा। आइए, आइए। जौने कोने में बैठी हो कि बड़ा डर लागत रहा हमका सभे कावे में। आओ इधर ही बैठ बे गोलुआ। तहार है। अरे का बात है, हमार दोस्त है ना यार। बहुत नीच है। नगद है। नीक कहत, नीक कहत बा। लाली टॉप, लाली टॉप। लालीपॉप लागत हूँ। हाँ। ला, ला, तहका भी नहीं देखा, ठंडा लियाई है। अरे, पी ला, पी ला। हाँ, पिए थे। अब बस करा, हमहू भी ना। बहुत ठंडा हो। मेहमान कहाँ से लिया है? हाँ? कौने दुकान से लिया है? ई ठंडा वाली दुकान से लिया है। आ देखा, कुल ही चिरावत हनो नहीं। पिए पिए साथे आइब ना। अउ बतावा। अउ ठीक बा मेहमान, केहू देखे सोखे त नाई? नहीं, नहीं, हम अउ बतावा, एकदम नीक लागत हऊ। हाँ, सही में। अउ का? कहो। हाँ? तीन दिन तो बियाहवा रह गवा। हाँ, वही तब। ना? तब? अब हम तू मिलत ही। वही तब। अब मिलू गवा है ना? तब कैसे होए? ऐसा ना? हाँ। आवा चला, हम तो काल्हिन भाग चली। काल्हिन भाग चलबा? और का? अरे का कहीं से आप मेरे घर वाले? अरे जेका जवन कहा है वो सब गैन तेल ले है। देखा हम तोहका जम गए बाटी, तू हमका जो जमीन गई हो। हाँ, ई तो बात सही कहता हो। तब आराम से भाग चलब कतौ ना, सूरत बम्बई उम्बई, वहीं सारे मस्त 12 घंटा ड्यूटी करब, चाप कमाब, दूनो नहाब जने खाब, एकदम मस्त रहबै। हाँ। अच्छा तब बतावा कैसे चलाई होए? कैसे चलाई होए? हाँ, हाँ, काल्हि चला भाग चली, एन्हन बियाह हमार उनसे कतहरे बिट्टी से कराई देही, तब मजा ना आए। हमार बिट्टी तोहे ना निक लागत का? अगर निक लागत त हम तोहसे बात करी, तोहसे यहाँ आए मिले हम? हाँ, ई तो बात सही कहा। ओ छेदन जी। हाँ। बोला। अब ठीक बा कि नाहीं? एकदम निक लागत की। हमार बिट्टी ना निक लागत का तोहे? ना आयो, हमका ना जमतीन। ना जमती। तू हमका एकदम निक लागत होगी। हाँ। और का? कहो छेदन जी। बोला। इतना दूरी आया है, हमारे बरे कुछ ना लिया है। अरे ताका बिना जो ठंडा स्प्राइट लिया है, तब एकदम ठंडा ठंडा। हाँ, कुल पी के खतम कर दिया, गाड़ी तक पहुँच गया, तब तू हमारे बरे लेके आया है ना? और दोनों जने पी के रास्ता में खतम करके आए हैं। ये तो ठंडा आम बात है। अरे, ई आम बात है, जाए दे। हाँ। चलबू ना, तोहका रोज वही मिलियो खियाऊ। सही में? और का? खट्टा खट्टा। एकदम। जीभ में पानी आ जाता। पानी तो आ ही जाए। एना जीभ में का पानी? ना, ओके जीभ में पानी ना अउबे ना करत। हमार सेटिंग करवा दे। अरे सारे, पहले लेके भागे के तब की। अच्छा। हाँ, सथवा लिया चलब ना जो तहूँ के। हम और हम ना। तब का? चला ठीक बा। छेदन जी। हाँ। गहना बनवाए खूब बढ़िया बढ़िया। अच्छा। हार बनवाए है। अच्छा। अपने बिट्टी बरे। हाँ, हाँ। झुमका बनवाए है। हाँ। इतना सारा गहना बनवाए है। हाँ, हाँ। और मार्केट में बहुत सुपर सुपर साड़ी खरीदे है। तू कुल ले चलू ना, तू पहनू। हाँ। ना? हम बैगी में भर लेबै ना। हाँ, हाँ। और भर के और कह देब अपने अम्मा से कि अम्मा जात है, जौन सड़िया बाटे है, दुकान वाला सही ना देहे बा। हाँ, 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 अच्छा आइडिया लगाए हो। हाँ, और सड़िया कुल कटी कटी बा। ना? हाँ, हाँ। तो हम जाई ना, बहुत देर हो चुकी बा। एक काम करा, तू जा, पूरा एकदम बैग उग मेंटेन करा। हाँ। हमहू सब जात ही, बैग उग भरब। हाँ। अब भोरे में 4 बजे निकलब, वहीं बछा पूरा स्टेशन ही जो है मुलाकात होए। नहीं। हाँ। अजुआ ही निकला शाम की। अबहीं अजुआ? ये, हाँ, अबहीं आधा घंटा में हमसे मिला। अच्छा, ठीक बा, चला। हाँ। जा तब तू। हम ना बोलो, चली? चला। जा तू, एकदम तैयारी बनाई, फोन लगावा हमें लगे। ए गोलू है ना? हाँ, हाँ, हाँ। गोलू केहू से बताया जी? नहीं। ओ केहू से कुछ ना बताए। अच्छा, हम जाते ही। हाँ, जा, जा तू। बाय, बाय। अरे, बाय, बाय। जा ना, रुका। अहीं ना एकदम जो है लल्लन टाप। एकदम बाटी। अरे, जब हमार देखुआरे भरा इनके देखे ना, हाँ। तब आए हमार मन कहे सब नहीं बियाह करब। अच्छा। अच्छा, अब हमसे जना बात करे लागे, लहान लागे, लाइक खसकी ले राजा, चला चली गोलू जान ना। चला। का रे बिट्टी? का दादी? ई अबही के फूकत है, कहे रहे दोपहरे फूके के। हाँ। बाजार कइके आ गए तो उनका अबे घर के एको काम ना की हुआ, काल बारात आवे वाली है। तोर महतारिया कहाँ गई? उन तो गई हन ब्यूटी पार्लर। अरे, ऊ तो ब्यूटी पार्लरे में रही है, बिटिया के ना देख रही, ऊ अपने शौक में मस्त हैं। हम तो इनसे घबराई जाते हैं, इस तोरे महतारी से एकदम डाहि के खाई ना आए हैं हमें। जाई दे, का भुनभुनात हू, अब का करबू, गई है। देखा कई बजे रात के आवत हइन वो। हाँ यार छेदन जी, अरे यार चुप रहा, अरे हम घरे पहुँच गई है। हाँ ठीक, बस सुनत रहा, लाइन पर रहा, ठीक बा। आई गइन दादी, मम्मी। कब से गई हो? काल बारात आवे वाली है बिटिया के, तू तो अपने सजब जना तोहरे बिदाई होई। आ गई लहू मेहंदी रचाए ब्यूटी पार्लर में। हे अम्मा, बाजार गए रहे सामान लेवई। हमहू तो बाजार से सब बेसाई के चलिए, का बेसाहू है? हाँ, तो लइया के रखे है ना, रख के तब आए है घरवा में। अच्छा। और ओकरे बाद फिर जाब बाजार। जा करा, हमहू थक गए हैं। हाँ, अबे लहंगा उहंगा ना ले है ना, अबे लहंगा सहेजे है। अरे मोरी माई, सबेरे के तू निकली हऊ, अबहीं तोहर लहंगा बाकी बा। तो का करी, जा। तू बजरिया तो हमहीं करत ही, तू तो बैठे बैठे लाठी लेके एक दरे बैठी रहत हू। हमहू तो गइल रहे बाजार, सब किराना के सामान लिए है, बिहान हेलुआई आवत है में। अब बाजारे तू करत रहबू तो के देखे सब? अरे रिश्तेदार यही कुल देखी तकी, का टेंशन जिन ला बिटिया हो। हाँ, हम जाते तोहार हैं। काज संभारे रिश्तेदार आई हैं। हे भगवान, तू काहे टेंशन लेता हो इतना? अम्मा, हम जाते घरे में, जाए जा। देखी कुछ पैसा कौड़ी ले ले जाती फिर मार्केट में। जा। हाँ। जा, दिन भरे में 75 गइया दादी मार्केट ही करे भरे के होत है। पता नहीं इनकर कौने किस्म के दिमाग है, बिटिया, जा तू घर में देखा, हम सुनत नहीं हो, मार्केट जैसा से बुढ़ात है, वैसा से इंग्लिश छाटत है। तब जा। अब जा कितनी घर में जा। स्टैंडर्ड से रहत ही, अब देखत ना आई हो, जात ही। अपना मेहंदी रचाई चली आइन, हमार हाथ छुच्छे पड़ा बा, जैसे कि नहिन के बियाह पड़ा बाटे। जात ही। जा, जा, तू जा। हाँ, आवत है। ठीक बा। ई कहाँ बैग वैग लइके जात हू मम्मी? अरे बिट्टी, तू समझबू ना, जानू, तू चुप रहा करा, रास्ता जिन काटा करा। आ का रास्ता काटत है जैसे विदेश तू जात हू? विदेश ना जात ही, जात ही बाजारे में जात ही ने। हम तो सोची कमाई जात हू, ऐसन कहत हू जैसे हम बिलार उलार है, रास्ता काट देत है ये तोहार। भगवान, तोहई चुप मार के बैठा एक बा खटिया बिस्तरा पर, तोहका आरी बगल ना घूमे के बा। तू तो हमरे आरी बगल में रात हो बिटिया हो, हम जात ही सामान लेवई। जा लइ ले। अरे यार, परेशान मत हो ना, हम फोनो तो अपन चालू करे ही ना। एक तो हमार बिटिया आ जात बिचवा में ना। हाँ, मौका तो बहुत बढ़िया बा यार, कुल सामान ले ले है। अब हम आवत ही जाना। अरे कहाँ बाटू हो करेजा, जल्दी अबू, तहरे खेतवा में ही है पिछवाड़ा में। अरे जानू, आवत ही, आवत ही। अरे आवा, जल्दी अबू की। हाँ, आवत ही। आवा, पिछवाड़ा ही है। अरे आवत ही यार। अरे यह बाटू, यह बाटू, यह बाटू, काटा, काटा फोन। अरे भगवान रे। लगा तो नहीं? नहीं, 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 एकदम ठीक बाटे। गुठनिया तो लग गए यार। अरे ठीक, ठीक, अरे ठीक, यार, लाज लागत, मत छुआ। हे सुना। हाँ। कि देखेस तो नहीं ना? नहीं। एक काम करा, हाँ? देखेस नहीं, हाँ। कि देख ले, लफड़ा हो जाए, बहुत बड़ा लफड़ा हो जाए। चला खसकी लेवा जाए। ऐसे सब ना? और का है, ऐसे निकल, हाँ। हम ले चलती देखिए तो। आवा। आवा, आवा।